अरे यार कल्लू, हम जात रहेन थोड़े कहिया मिले केहू से ना, तो अगर जो तोरे काकी पूछिहैं ना तो बताए दे कि चौराहे उराहे पे गए बाटे, यार दोस्त आए रहे मिले भेटाए। तोरे बतिया पे तुरंते विश्वास कइ लिहैं, नाहीं तो अगर जान जाई ना कि हम मिले गए रहेन यार वार कहूँ ऐसन ऐसन काम करे, तब तो हमार जीना हराम होइ जाई। जा यार काका, तोरे यही लुच्चागिरी के चलते ना घर में तोहार एक फूटी कौड़ी के इज्जत नाहीं बाटे। जान पाए बाटे, मने बताओ, सोना यस काकी बाटी, उन्हें छोड़ के यहाँ तू बाहरे मुँह मारत बाटे। अरे कहाँ समय वाला बाटे, काहे यही लगे पाप के भोगी बनत बाटे हो? अरे रहाई दियो। हे देखो यार, अकिल ना पेरो कल्लू, ठीक बाटे? अगर जो तुहें हमार साथ दे को दियो और ना साथ दे को तो साफे बताई दियो, हमें ज्ञान ना बांटो। मने बताओ, वही पिल्ला भरे खाओ नाहीं हमरे आगे पैदा भए बाटे, और तू हमें चला बाटो ज्ञान दिए, का नीक बा, का बेकार बा। अरे हम अच्छी तरीका से जानित है, समझ पाए बाटे? अरे काका, तोहरे आगे अकिल पेरित बाटे हम? अरे तोहर खाली खाल शरीरिये बड़ा होइ गया है, उमरिये बड़ा होइ गया है, दिमकवा तोहर एकदम सनई, जवन 2 साल के बच्चा हुआ था वैसे बाटे। एकरे नाते तुहे हम ज्ञान दीत बाटन, एकरे नाते तोहरे आगे हम बकैती छाटित बाटन। और तू का लागत बाटे, कल्लू ऐसे कुछ बोलत बाटे? अरे जाओ, जाओ, तो ओकरे बाद देख लियो फिर तोहर का हाल होत बाटे। उ कल्लू बहुत सोच लिहे पहले ही। देखो यार, मूड ना खराब करो, ठीक बाटे? इहे कुल करतूतिया के चलते तोहर खाली खाल शादी बियाह नाहीं होत बाटे। भले से ना इतना बड़ा घर बनवाए लिए बाटे, इतना बड़ा घर बनवाए मर्दई नाहीं बाटे। एक ठो अच्छी मेहरारू ले आवे, शादी बियाह के लिए, ओमे मर्दई बाटे, जान पाए बाटे? मने बताओ, आवत है मर्दखुआ देख कहिया भाग जात है, शकल नाहीं पसंद आवत है तोहर। कौन मेर से शादी तोहार हुई? अरे अगर जो हम कुछ बहरवा करा चाहित है, बहरवा कुछ खुशी मिलत बाटे हम थोड़े कहिया, तो हम यहाँ तू रोड़ा बनत बाटे। भगवान कुलिये देखत बाटे, यही नाते तोहार शादी बियाह नाहीं होत है सरऊ। अरे ए काका, तू हमरे शादी बियाह के टेंशन काहे लेत बाटे हो? गर्ज कही सात तरह चौक चौराहे कहिया हमसे करिहैं, हम केहू के पीछे मरित बाटे का? मने शादी बियाह तहार होई गे बाटे और तू जाए बाहरे मुँह मारत बाटे हो, ई कहाँ समाए वाला बाटे? कौने जगह समाई? धरती में समाई कि आसमान में समाई? जवन बाप अपन बिटिया भेजे बाटे तोहरे साथे, तोहरे ऊपर भरोसा कइके, ओकर भरोसा तूरत बाटे तू, अपने मेहरारू भरोसा तूरत बाटे तू, सबके भरोसा तूरत हो। तोहार शादी भय रहा काका, तो काकी का सोचे रही हुइहैं कि अरे हमार शादी बियाह होत बाटे, हमरो मर्द बाटे, हमार ख्याल रखी, हमरे सुख दुख मइहाँ हमार साथ देई, हमरे पीठ पीछे कब्बो हमरे पीठी में छुरा नाहीं भोंकी, हमार भरोसा नाहीं तोड़ी। लेकिन आज तू वह कुल करत बाटे हो, जौन वो सोचे नाहीं रही। और देखो यार काका, चाहे हमार शादी बियाह हुए और चाहे ना हुए, अगर जो केहू से ना होई हुए ना, तो एका जाने रहा उनका रानी बना के राखब, रानी एकदम से ना, उन्हें ना कोनो दुख आवे देब, ना कोनो तकलीफ हो देबे, कदम से कदम मिलाए के साथ चलबे उनके हम। एका समझ लियो बात तू हमार पहला नंबर। जाने बाटे, कौनो तकलीफ नाहीं होए देब, एकदम सिराखो बैठाए रहब, सिराखो पहिया। वनहू का जनिहैं कि हाँ, हमें का हस्बैंड मिला, हमें का मर्द मिला बाटे, हमार किस्मत खुल गया बाटे। जब तक नाहीं होत बा शादी बियाह हमार ना, तबे तक भर खाली खाल मजा लइ लियो, हमार उड़ाई लियो मजा, कौनो दिक्कत नाहीं है। देखो यार, हुआ चाहे जौन, हम केहू कहिया टाइम दे बाटे, केहू का समय दे बाटे, और उनसे हम जाए बाटे मिले, और हम जाए मिले, हमरे आगे तू लेक्चर ना दियो, ज्ञान ना बांटो, जान पायो है? हटो हो रास्ते से ना, हमें निकले दियो, जौन तुम्हें जा करे को, जौन तू जा करे लियो। अरे तो जाओ ना यार काका, जाओ। तू जब तू आपन इज्जत पानी पूरा घोर के पी गए हो, तुम्हें तिनको भर लज्जा हाय का शर्म नाहीं है, तो जाओ तू, जाओ, तुम्हें क्यों रोके बाटे, जाओ। यार भैया बाबू बहिनी, ई ककवा तो बहुत बिगड़ गया बाटे। लागत बा काकी से शिकायत करे के पड़ी, नाहीं तो कहूँ गाँव जवार वाले जान गए ना, जौन घर के बनी बनाई इज्जत है, पूरा एकदम से ना चौपट कर दी है। रुका बताई काकी से ना, तब फिर ओकरे बाद उनके खैर लेत बाटी काकी। तब तक भैया हम चली जाओ बताई बाटे, आप लोग वीडियो के यहाँ कमेंट कर दियो और चैनल का सब्सक्राइब कर लियो, जरा सा इतना कर दियो आप लोग। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले। हमसे ना बोले जिज्जी, हमसे ना बोले। रतिया में करवट के बदले, हमार पिया हमसे ना बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले। सही में हो, तोहरे बनवारी के बीच में यह मेर चलत बाटे ललिका। हम तो जनबे नाहीं किहेन ना, आज तू अगर से बतौतू ना, तो हम कहाँ से जान पाई बच्ची। अरे ए जिज्जी, अब हम तुहें का बताई, रतिया का रतिया हमार ऐसे बीतत है कि का कही तुमसे हम। ई समझ लो निदिया नाहीं लागत है, करौटिया बदलत रहित है कि अब ताक लिए बनवारी हम्मे, अब ताक लिए बनवारी हम्मे, लेकिन बनवारी हमरे ऊपर नजरिया ना फेरे वाला है। अरे कहाँ से फेर लिहैं नजरिया, कहाँ से फेर लिहैं काकी? अरे जब काका बहरे मुँह मारत हैं, जाए जाए बहरे जशन मनावत हैं, तो कहाँ अंदर ताके वाला है वह? मने ई का रे कलुआ, ते कहूँ देखे बाटे का उन्हें कि वो बहरे मुँह मारत बाटे, बहरे जाए के हैं अपन जौन मर्जी कहे तौन करत बाटे और घर में कुछ करते नाहीं है। अरे ए अम्मा, देखे नाई बाटे, हमरे समनवे से ना गए है और हमसे कह के गए बाटे, काकी तोरे पूछे तो बताए जे चौराहा पे गए बाटे। और कहत है कि हम्मे ऐसा नहीं, बस मार कहिया घर का इज्जत ले लीन बाटे। और हम मना किहन तो हम्मे का कहत है, सरऊ चुप रहो, पैसा बहुत कमाने हो, घर दुआर बनवाए लिहो, लेकिन तार बियाह नाई होत बा तोहरे चेहरा के नाते। बहुत नीक तार सकलिए बाटे, बियाह तहार नाई होई जिंदगी में हिया। हाय मैं ई मेरवा बोलत है वह। ए ललिका, ललिका, तनी से निकारो फोनवा तो, लगाओ, लगाओ फोनवा, उनके लगे बताई था, अब्बे आवे दे जरूर है। बहुत उनका मन बढ़ गया बाटे, मने बताओ, इतना सोना इस मेहरारू पाए कहिया, और जाए बाटे वे बाहर मुँह मारत बाटे, बाहर मुँह अपन करिया करता है जरूर पुतऊ, आवे तो बताई थे, आवे वे। अरे ए दीदी, हम तो लुट गएन, बर्बाद होइ गएन, केहू के नाई रहन, काव कही। हमार जवन सपनवा रहा, हमार जवन अरमान रहा, दिल में बहुत कुछ रहा दीदी, कुलिया हमार गटई घोट दिहिन एकदम सना बनवारी, काव कही अब हम। अरे हेलो, कलुआ चाचा, कहाँ बाट्यो? तनी सा आओ घर तो, जिज्जी बुलावत बाटी, अब काम बाटे थोड़े कहिया, जल्दी से ना आओ। अरे काव तोहरे सब यार, बाहर भीतर घूमे में एकदम दुसवार के बाटे तोहरे सब है। आय, रुको थोड़ा काम बाटे, अब मैं आई बा 10 मिनट में हिया। काम वाम जानी तो नहीं बाटे हम, एक बात का समझ लियो तू, चुपचाप मार कहिया घरा भाग के आओ, नहीं तो अब जहाँ हो ना वहाँ अगर जो हम्मे आवे के पड़ाई तो तोहरे लिए बहुत बुरा हो जाई, एक समझ लियो तू। अरे मोरे राम हो राम, ई तो भाभी के वजिया लागत बाटे। हम्मे लागत बा सार कलुआ बताए दीस बाटे। आज तो हमार बैंड बाजी कायदे सना, बैंड बाजी। फालतू में वहिया हम लागे गए ओसे। जवन कहत रहा मान लिए होई थी, तो आज हमरे लिए कितना बढ़िया रहा। अच्छा ठीक बा ललिका, आइत बाटे, परेशान ना हुआ हम, फोनवा रखो तू। आउते बाटी बस 10 मिनट में पहुंचित बाटन। अरे का बताई जिज्जी, अब हम कहाँ मुँह देखावे लायक रहब, हमार सौतिन लइके आवत है दादा। अरे ऐसन कवन कमी रहा हमरे मैया कि हम्मे छोड़ के आवे बाहरवा गए मुँह मारे। अरे ए छोटकी, काहे टेंशन लेत बाटे इतना? परेशान ना होस, हम बाटी। अरे हमरे रहत देखित बाटे बाहरवा कहाँ जा सकत बाटे, दोबारा नजर उठाए नहीं तकिहे बाहर बाहर। का है भाई, तोहरे सब एकदम से ना घूमब टहरब, एकदम से ना दुसवार के बाटे, मगर चार ठो यार दोस्त आए चौराहे पहिया, उनसे मिल भेटाए ना सको है, इतना एकदम से करकच कई दिया हो तोहरे सब है। ये मना कहत बाटे, बैग से पैक करिए, चुप मार कहिया भाग के चल दे बम्बई दिल्ली कमाए। अरे तू चला जाते दिल्ली बम्बई कमाए तब तो और बढ़िया रहता है, कम से कम यार बाहर ई तो ना सुने के मिलता है कि यार गए मुँह मारे, बाहर गए मुँह मारे, इनके घर में कूदा है, उनके घर में कूदा है। अरे, केकरे घर में हम कूदा बाटी, आय? केकरे घर में कूदा बाटी? फोकट कहिया हमरे ऊपर कलंक ना लगाओ, हमरे ऊपर दाग ना लगाओ। एक बात का समझ लियो, गांव जवार टोला मोहल्ला पूरा जानत बाटे कि बनवारी कौनी मेर के आदमी है। एक बात तो चच्चा तू सही कहे बाटे, पूरा गांव टोला मोहल्ला जानत बाटे कि तू कौनी मेर के आदमी हो, कौने किस्म के आदमी हो, यही नाते तुम्हें अपने घरे क्यों ना बैठे देते। करे बनवरिया, आय, ऐसन कौन कमी रहा एकरे महिया? कौन कमी रहा कि ते बाहरवा गए मुँह मारे? आय, कौन ऐसन कमी रहा? हम्मे तनी सा बताई देते। शादी बियाह भय रहा, आपन अच्छे से ना तोरे मन पसंद से भय रहा, ई तो है नहीं कि ते पसंद नहीं किए रे, ते पसंद किए रे, तब कौन जरूरी रहा बाहरवा जाए मुँह मारे के? कौन जरूरी रहा अपने ऊपर धब्बा लगावे के, दाग लगावे के? ये मुँह करिया के चलाया बाटे, वो बहुत बड़ी बात बाटे। ए भाभी, देखो हमरे ऊपर फोकट कहिया ई उंगली ना उठाओ। हम ऐसन वैसन कौनो काम नाई केहन बाटे कि इनके ऊपर कौनो दाग लागे या इनके ऊपर कौनो कलंक लागे। समझ पाई बाटे? एकदम साफ सुथरा इनके कलियो रहन हम और एकदम साफ सुथरा आजो बाटी हम। काव दाग ना लगाई, काव दाग ना लगाई आय। तू हमियर के बाटे, पूरा गांव जवार जानत है कि तोहर आदतिया कौन मेर बाटे। और तू अपने आप कहिया बहुत सती सावित्री बनत बाटे हो, आय? हमरे गुस्सा ना लगवाओ, एक बात जान लियो, हम ऐसन ऐसन कौनो काम नाई केहन बाटे कि एन्हे केहू गलत कहे। अरे एन्हे काहे केहू गलत कहिए? गलत तो तू केहू बाटे और गलत तू कहा जाबो, जान पायो है? यह मना कहत बाटे ना, लड़की कहिया ई अब्बा उठाए के झोंटा पटक दी, छितराई जाए। मने ई सज्जन कारड हुए, सज्जन कारड हुए हमें बदनाम करे वाली। और ई सार कलुआ, ई कलुआ ई एकर मुँह में बैंड कइ देबे लागे, दिमाग कहियो हमार खराब खराब है। जान लियो बात, हम ऐसन कौनो काम हम केहन नहीं बाटे। अरे तू कलुआ कहिया लड़की के मुँह ना बैंड करो, उससे पहले हम तहर मुँह बैंड करी बाटे कि दोबारा ना तू घर बाहर में कदम ना निकारो। ई कुल सोच कहिया, समझ पायो बाटे? आज के बाद देखी बाटे तू कैसे जात बाटे बाहरे। अरे भाभी, अरे भाभी, मुड़वा फाट गया हमार, छोड़ दियो, छोड़ दियो, वैसन कौनो गलती नहीं करब, माफी कइ दियो, हम्मे गलती होई के माफ कइ दियो, माफ कइ दियो। अरे राम हो राम, का बताई, अब घर के बाहरवा कदम नहीं निकारब हम, जो कुछ बाटी तवन हमार लड़के बाटी, और केहू नहीं ताकब देखब अब हम। सुधरो, सुधरो, अब अकिल ठौर गया है तो है, जब तक दुई सोटा पाइबो ना तू ना, तब तक सुधारे वाला नहीं हो। अब अगर जो सुन लिहन केहू काने या मुँहे कि तू बाहरे गए बाटे वैसन वैसन काम करे, तो फिर जान जा वही लागे, बैट नहीं फिर तलवार निकली तलवार। तो भैया बाबू बहिनी, अगर जो ई वीडियो आप लोग का अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए, चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में जोन बेल आइकन घंटी हुई वो प्रेस कर दिया जाए ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए।